देखत हो बाबू भइया, देखत हो मोटकी के, केतना क्रीम पाउडर लगाइ के सज बज के जात ही अपने नइहरे। अउर ई मोटकी यह बेगवा में पता नहीं का भर दिहे ही, का भर दिहे ही अइसन कि एतना वजन होइगा है ई बेगवा। ईंटा पाथर तो नाहीं भर दिहे है रे मोटकी यह बेगवा में? हम जानित है, हम जानित है ई मोटकी जरूर हमार गोहूँ चाउर कुल चोराइ के लइके जात होई अपने भइवन के दिए खत्ती। सारेउ मारिन हम्मे एकदम से भूजप ब्याह कइ दिहिन। अक्को ठू साइकिलियो नाहीं दइ दिहिन कि ससुरारी आवे जावे काम लागे। आजकल तो मोटरसाइकिल मिलत है, मोटरसाइकिल नाहीं दे पाए रहे सारेउ, तो कम से कम साइकिल दइ दिहे होते हम्मे। बस, बस झिनकुआ के पापा, अब ज्यादा बोलो भर ना। एक तो एतने दिन पे नैहरे जाइत हन और ऊपर से करकोच मचावत हो। एतना दिन होइ गए, एक ठो साड़ी नहीं लै दियो कि जात ही नैहरे, अच्छा ला एक ठो साड़िए लै दी। ये फटा पुरान पहिन के लिया के लइके जात हो। एक बात बता, नैहरे ते जात है तो अपने भैवा से फोन कइ के पैसा मंगावे के नहीं चाही कि हम्मे साड़ी लिए क है बाबू, हम आइत है तोरे के यहाँ घूमे? अच्छा ई बताओ, हमार भैया बियाहवा कइ के ला कि तू लइके आ हो? हमरे भैया के भरोसे का बोलत है, हमसे बियाह करे रहे कि हमार भैया खियाई जियाई? जिंदगी भर हमार भैया हमें कमाई खियाई? अब ओकरे नहीं लड़के बच्चे हैं, उ आपन लड़कन बच्चा देखी कि हम्मे कमाई खियाई? आ तू का करे कठिन हो? इतने दिन पे जाए थे नैहरे, आ चुपचाप लइके चलो, नहीं तो ठीक नहीं है, समझो? अपने बहिनिया के यहाँ जाके होत तो अबले दन देन पहुँच गए होते हो, आ हम्मे नहीं जाके है तो इतना भारी परत है, आय? हमरे दादा का एक ठो पुरान साइकिल रहा, उहो ते बैठ के मारे पंचर कइ दिहे। अब तोका हम कैसे लइके जाई, कैसे लइके जाई बताओ? आज हम्मे तू लइके चलो, आ कैसे लइके जाबो ई तू जानो, चाहे मुड़ो बैठा के लइके जाओ, चाहे गोदिया में लइके जाओ, लेकिन लइके चलो। अच्छा, हम तोका लइके चलित तो हन, लेकिन हई बेगवा एक ठो लइ ले कुछ दूर तक, चौराहवा तक। नहीं, नहीं, अब्बा हमार मेकअपवा खराब होइ जाई, हम नहीं बेग ओग लेब, तू ही लइके चलो बेगवा। हे भगवान, ई मोटकी तो एकदम से हम्मे आपन नौकर बनाए लिहे ही। अच्छा, तनिक जल्दी जल्दी गोड़वा बढ़ाओ, नहीं तो अब्बा बसो छूट जाई। अच्छा, चलित तो हन, अब कवन मेर चली? एक तो एतना वजन बेग हमरे मुड़वा पे लदाए दिहे है, मुड़वा एकदम से फाटा जात है। अपने इहो नहीं कहत है कि लाओ बेगवा तनिक भर पकड़ ली। अच्छा, हम तुहा कहे हन ना कि हम बेगवा लइके नाहीं चलब, हमार मेकअप खराब होइ जाई। आ चुपचाप लइके चलो बेगवा। अजी सुनत हो, पिछवा बहुत हजका लागत है, अपने आ जा पिछवा, हम्मे अगवा बैठ जाए दियो। मोटकी भैंसियो, बहुत होशियार हो नहीं, हम पिछवा बैठ जाई? हम काहे पिछवा बैठी? ते बैठी हो जहाँ वहीं बैठी रहो, वहीं बढ़िया है। ते इतनी मोट हस, एक नाते तोका हचकवा कम लागत है। हम तो बहुत पातर हन, हमार हड्डिया उड्डिया कुल हिल जाई, हम पिछवा बैठ जाब तो। का रे सारे टोपियहवा, ते का देखत है? हमरे मियाँ बीबी बतवावा जात है तो ते का देखत है? तोका हमार मेहररुआ बहुत अच्छा लागत है का? सही झिनकुआ पापा, जब से हम यह बस में बैठी हन, तब से ही हमें जैसे बिगवा ताकत है। हमरे बादे दूसरे वाली ताकत नाहीं है। एकर अखिया फूट जाए, एका बेरामी लग जाए, और कुछ नाहीं एका देखत है। देखते नाहीं जैसे कचकुचवा ताकत है बटनिया से। एक नाते तोका कहत रहन कि क्रीम पाउडरवा तनिक कम लगाओ। अच्छा ई बताओ, हम्मे दूसर केहू ताके ना, एकरे डर से हम अपन शौको सिंगार करब छोड़ दी? हे, हे, सारे टोपियहवा, नाहीं सामने देखे, सामने देख, सामने, पिछवा का देखत है बार बार तैं? ये पिछवा तोर बहिन बैठी ही का, ते बार बार देखत है मुड़ मुड़ के? अरे भइया, तू काहे अइसन कहत हो? हम तो आपन बेगवा पिछवा देखित है बार बार। सही झिनकुआ पापा, पिछवा एतना कुल मारे कुल बेग रखा है, तब तो बेचारा मुड़ मुड़ के देखत है, आ तू झूठो मोका डांटत हो। चुप रह मोटकी, तोका नाई मालूम है, जानत है, ई तोका देखे के मारे बार बार ई बेगवा के बहाना मारत है। अब्बे देखे, अब्बे देखे, ई हम्मन से पहिले उतरी ना, हमरे तो लास्ट स्टॉप पे उतरा जाई, और ई हम्मन से पहिले उतरी। अब्बे देखे, अगर बेगवा उतारी तब तो जान जाए कि हाँ, ई आपन बेगवे देखत रहा, और यहाँ से बेगवा ई नाई उतारिस ना, तो समझ ले कि तोका देखत रहा एकदम से घूर घूर के। अच्छा, एक बात बता, अपने भैया से बताए है ना कि हमरे आवा जाता है? अब की अगर सूते खत्ती खटिया नाहीं मिला ना और लगावे खत्ती मच्छरदानी, तो हम समझ लियो कि रतिये में भाग जाई, बताए दीत है हम, तू रहे वहीं। अच्छा, ई बताओ, तू जब जब गा हो, तब तब तू मच्छरदानी खटिया नाहीं मिला है? कितना झूठ बोलत हो। आ हमार भैया बपवा आवत है तो तोहार माई कितना खातिर भाव कइ देती हिन, ढंग से पनियो नाहीं पूछती हिन, वैसे कुल चला जाला। तू तो जैसे पहुँचल हो, तैसे हमार भैया भौजैया तोहरे खातिर भाव में आगे पीछे लगी रही हैं। चाय, समोसा, ठंडा पानी हमार भाई भौजाई लाग दिहे, खियइहाँ, और का तो हमार खातिर बा होते नाहीं है, तुम्हें मच्छरदानी खटिया नाहीं मिलत है सोवे के। चलो घरा पहुँचो तब तुम्हें हम बताई थन, चलो। हाँ, हाँ, जानित है कि ते जात है अपने माई से मिले, तो का ते धमकी दियत है हमें? धमकी दियत है? चल, चल, देखित है तोर माई काव कैली और ते का कैली बे, चल, हमहू चलित है ना संघरिया में, कहूँ दूरे थोड़ी ना हम जाइत है। अइसन धमकी से बनवारी नाहीं डेराए वाले हैं, समझियो?